भैया इतना गिर जइहें, हम कभो न सोचे रहन। बताओ ले हाल, शादी होए के बाद ये इतना लखरन वाला काम करत बाटिन उहो भौजी के भौजाई के साथ में। छी छी, हमें तो अपन भाई कहत है शर्म लागत बाटे। ए सेनुरिटा, हमसे रोज रोज मिला करो, काम वाम का बहाना ना करो। काम करे के लिए बाई लगाई लो घर पे, हम ओका पगार दियावा करब, ठीक है? 5000, 10,000 जौन भी महीने के उ लियाई, तू कई लो बाई। और रोज हमसे आवा करो मिले, जानत हू ना, तुसे ना मिली तो हमरे चैन नाहीं पड़त है। ठीक है, अपना कहा था तो काम वाली बाई लगाई देब और रोज तुसे मिले आई, फिर कौनो बहाना नाहीं रही कि लड़का बच्चा संभारत रहन, खाना बनावत रहन, ई करत रहन, ऊ करत रहन। अब खाना पानी, कपड़ा लत्ता, झाड़ू पोछा कुल बाई करी, तो फिर आइब रोज रोज मिले। ठीक है, 10,000 रुपया ले लिहू हमसे हर महीने महीने बाई खाती। अच्छा, जौन हम कहती वो तो दियत हो कि नाहीं 50,000 रुपया? लियो 50,000 रुपया। 50,000 का, लाखों करोड़ों रुपया तोहरे ऊपर खर्चा कर सकी थे, पैसा कमी थोड़ी ना है हमरे पास। पैसा कमी नाहीं है, यही नाते तो तुम्हें हम पटाए है अपन शौक पूरा करे खातिर। हमार मर्द है उतना तो कमात नहीं कि शौक हमारे पूरा करे। हमार शौक भाई अनहड़ है, अनहड़। हर एक चीज हम ब्रांडेड ब्रांडेड वाला शौक पूरा करी थे। हाँ, कपड़ा से लत्ता, लत्ता से लेके जूती, जूती से लेके बैग, पर्स, हर एक चीज हम ब्रांडेड यूज करी थे। तो ये पैसा वाला है भाई, ई नाते में पटाए है। खूब बढ़िया से हमार चलत बाटे जिंदगी। जा भौजी, चंद पैसे के लिए तू इतना गिर जाबू, हम नाहीं जानत रहन। हमरे बसे बसाए जिंदगी में तू आग लगावत ही आग। एक बार भी तू हमरे बारे में नाहीं सोचत ही, हमरे भाई के बारे में नाहीं सोचत ही। हमार भाई भले कमात है, लेकिन बहुत अपने परिवार के मात है। तू ओका बहुत बड़ा धोखा देती हो। अपन शौक पूरा करे के लिए हमार भौजाई यहाँ तक गिर गई कि अपने नंदुआई के पटाई लीस। सही में कलयुग चलत बा देवर बबुआ, ई कलयुग हुए कलयुग। घबराओ ना भौजी, देखत ही कितना दिन तक और अपन शौक पूरा करिहैं। ई भैया का ना अच्छे से सबक सिखाइब। हाँ, इन्हें अपने गलती का एहसास दिलाई के रहब, दिलाई का है। बस खाली हमार साथ दियो भौजी, बस हमार साथ दियो। अब ज्यादा दिन तक इनका सबका ई लव स्टोरी चली नाई। लियो, लियो सेनोरिटा, पकड़ाओ। हमसे देवर बबुआ ई कुल ना देखी जाई, हम जाई त यहाँ से, हमसे नाई बर्दाश्त होत बाटे, ई कुल ना हम देख पाइब। काम भरे का तो रिकॉर्डिंग कुल कइ लिए है सबूत के तौर पे। जब तो भैया इनके दोनों जने नहकारिन कि हाँ, नहीं, नहीं, ऐसन बात नाहीं बाटे, तब देखाइब इनका सबका हम। जौन रास लीला तोहरे लोग रचत है ना, ई रास लीला ना हम रचे ना दियब अब। रुका भौजी, आई गए हमहूँ। अच्छा ठीक है, अब हमें छोड़ दो मॉल तक, ओकरे बाद फिर हम वहाँ से चली जाब घरे। ठीक है। अबहिन तक आई नाई बड़की दुलहिन, छोटका बेटवा। सुबेरे निकलिन है दोनों जने, हाँ, बड़का बेटवा के पीछा करे खातिर कि आखिर कौन ऐसन लड़की मेहरारू है जो हमरे बेटवा के जिंदगी में आई के बसा बसाया घर भी उजाड़त बाटी। हाँ बहिनी, अबहिन महीना दिन शादी नाई भय बाटे, अब बेटवा का ई रूप देख के ना हमें बड़ा शर्मिंदा हुआ तब अपने पतोहे के आगे। हमार पतोह का सोचत होई कि शादी के पहिले ही ऐसे सभे रहा, हमें बताइन नाई, छुपाई के बियाह कइ लिहिन। कितना तकलीफ हुआ तब हमरे पतोहा का। लेकिन सही कहत हई, बियाह के पहिले ऐसन कुछू नाई रहा, ई बियाहवा के बाद नालायक निकरी गए। शादीशुदा होए के बाद छुछुआत बाटी नदी गाड़ू नहीं कहे। हमरे औलाद हुआ त का से, लेकिन ऐसे केहू के बहिन बिटिया के साथे नाई करे के चाही। जब इहे कुल करे के रहे त काहे केहू के बहिन बिटिया के जिंदगी बर्बाद कराए? हमें मालूम होत ना शादी के पहिले कि ऐसन बाटे भूखन्नमा, त हम बियाह ना करे होते ना। बताओ, इतनी अच्छी पतोह बाटी हमार, जब से आए बा तब से एक तिरिन हमें ना बहसे दिए, ना हमरे बिटिया के बहसे दिए। पूरा घर सहेज के संभार के लइके चलत ही। सुबह में 5 बजे उठत ही, सबका नाश्ता पानी, नहाना धोना, पूजा पाठ, हर एक काम एकदम से जैसे धिया पतोहिया रहत ही वैसे रहत ही, एकदम संस्कारी पतोह। दिया बाती लइके हियरब ना तब ऐसन पतोह ना मिली, लेकिन हमार बेटवा कदर नहीं करत बाटे इतनी अच्छी मेहरारू का। एकदम सही कहत बा अम्मा हमार, दिया बाती लइके खोजे चलिहे ना, तबो ऐसन ना मिलिहे भौजाई, इतनी अच्छी, इतनी संस्कारी, इतनी समझदार। तेरा बहुत घबरात बाटे, का जानी कहाँ रहि गए पतोहिया, आए नाई बहिन। अम्मा, हे अम्मा, तोरे खड़ी रहे पे का सब जल्दी आई जाई? बैठ जा, कब से राह निहारत है। हे बिटिया, जब खबर ना मिल जाई कि बड़के बेटवा के साथे आखिर कौन मेहरारू हुआ घूमत बाटी, कौन इतनी नालायक ही जौन बसा बसाया घर बिगाड़त बाटी, तब तक हमें चैन ना पड़ी। अम्मा। अरे बेटवा सुखे, आई गया, दुलहिन कहाँ है? आई गए सासू अम्मा, आई गए ना, मऊ आई गए। का बा दुलहिन, कुछ पता चला आखिर किया हुआ, किया नाई हुआ? अरे हमार सासू अम्मा, हमार जिंदगिया केहू और नाई, हमार खुद का भौजाइये खराब करत ही। का बात करत हो दुलहिन? तहार भौजाई, तहार भौजाई हमरे बेटवा के संगरिया घूमत फिरत बाटी? हाँ सासू अम्मा, हमार भौजाई हमार जिंदगी खराब करती, हमार बसा बसाया घर ओनही उजाड़ती, ओनही के साथे इनके चक्कर चलत बाटे। अरे बाप रे बाप, तहार भौजिया तो दुई बच्चे के महतारी बना दुलहिन। हाँ सासू अम्मा, लेकिन अपने आप के इतना हे अम्मा, देख के आवत है, हमार खूनवा खौलत बाटे। पड़ गइन बड़ा भाई, नाहीं तो अगर छोट होती ना, तो वहीं पटक पटक के हम मार के खलिया लिया होते। ए देवर बबुआ, मारे गरियाए से केहू थोड़ी ना सुधर जाई। अब तो हमार जिंदगिया बर्बाद है बाटे, बर्बाद है। हे नहीं, ये कुल खरे रात काहे शादी बियाह कीन हमसे? हमार काहे जिंदगी बर्बाद कीन? आवा जा, आवा जा, घुखनो का आज उनका सोटा सोटा उनका प्यार का भूत जौन चढ़ा बा दुई बच्चे के महतारी के ऊपर, आज भूतवा उतार लेम नदीगाड़ू का। हमरे औलाद हुए तो का से, लेकिन हमें अब शर्म लागत बा ऐसन औलाद आपन कहत। दुलहिन, तू टेंशन ना लिया, आज उनका भूत उतार लेम मार मार के सोटा से। तू टेंशन ना लो दुलहिन हो, हम तोहरे साथ में हई। ए सुखे बेटा, लगा दुलहिन का भैया के फोन तो, सारा उन्हें सच्चाई हम बताई, खबर करी कि उनका मलकिन का करत बाटी। एमा कौनो जरूरत नाहीं बाटे भौजी के भैया का सारा सच्चाई बतावे का। वक्त आवे दियो, सबके पता चल जाई। दिमाग में कुछ चलत बाटे भैया के सबक सिखावे के लिए। एक दूसरे के बोल बोलाई के और मारपीट गाली गलौज कई के कौनो फायदा हुए वाला नाहीं बा, केउ सुधरी नाहीं जब तक सबक ना सीखी। सबक सिखावे चाहित है भैया का, उन्हें गलती का एहसास दिलावे चाहित है। यह नाते हमें आप सबके साथ चाही साथ। हाँ, हमार साथ दियो, हम भैया का लाइन पर लाई के ही रहबे, उन्हें उनके गलती का एहसास दिलाई के रहबे। हम सब कुछ सही कई के रहब, सही कई के। हम भौजी के साथे अन्याय नाहीं हुए देबे। उनके जिंदगी में जौन आग लाग बा ना, ओका हम बुझाइब। लेकिन कैसे बेटवा, कैसे तू सबक सिखाइबो? हाँ, कैसे सिखाइबो? बताए के नाहीं अम्मा, कई के देखाइब, कई के बताइब कि कैसे सबक सिखाए के बाटे। बस तोहरे लोग हमार साथ दियाओ। हाँ देवर बबुआ, हम हई तेरे साथ में, जैसे कहबो वैसे करबे। बस एन्ने सबक सिखाओ, एन्ने अपने गलती का एहसास दिलाओ कि ये बहुत गलत करत बाटिन, जौन करतिन। हाँ भौजी, उन्हें एहसास हुई भैया का, इतना एहसास हुई ना कि वो अपने गलती का पछतावा करिहैं। हाँ, टेंशन न ले भौजी, हम सब कुछ सही कइ दिया। भैया के लाइन पे लाई के रहब और तोहरे भैया के भी जिंदगी सुधर जाई, तोहर भी जिंदगी सुधर जाई। जौन दोनों जने, दोनों अपन जिंदगी में आग लगावत हैं ना, सब कुछ सही होइ जाई। हाँ भैया, कुछ ना कुछ करो भैया के सुधारे के लिए, करो कुछ ना कुछ। हाँ बहिनिया करब, टेंशन न ले, बस तोहरे लोग साथ दियो हमार। हाँ भौजी, बहिनिया, भैया अइहैं संझा के, तो उन्हें ऐसा ना लागे कि हमरे सबके उनके बारे में सब कुछ मालूम पड़ गया बाटे। ऐसे जनायो कि हमरे सबके कुछ भी नहीं मालूम है, ठीक है? ठीक है देवर बबुआ। बस दुई एक दिन का बात बाटे। भैया जौन तकलीफ दिहे हैं ना भौजी के, जब उनके ऊपर पड़ी ना, तब उन्हें एहसास होई कि हम कितना बड़ा गलती किहन है। भौजी टेंशन ना लियो, सुबेरे से कुछ खाए पिए ना हो, बहिनिया ले जा भौजी का कुछ खावा पिया। ठीक है भैया। सबक सिखावे के लिए बिहान सुबेरे से ही प्लानिंग चालू होइ जाई। बिहान पता चली भैया के कि कितना बड़ा वे गलती किहिन है और कितना तकलीफ होत है भौजी का, उन्हें भी एहसास होई। अरे, शादी के बाद पहली बार ऐसन भा है कि मेहरारू हमार बैठ के इंतजार नहीं करत बाटी, नहीं तो इंतजार करत करत बैठ के सोए जात रही, सोए। आज पहली बार भा बाटे कि बैठी नहीं बा, गोरत नहीं बा हमें। चला अच्छा बाटे कि हमार इंतजार नहीं करत ही, हमें कोनो शौको नहीं बाटे कि हमार इंतजार करें। एका दिलो जान से चाहित है, उ हमार इंतजार करे, हम ओकर इंतजार करी, बस। और हमें केहू नहीं चाही, मोटका भैंसियो का। सेनोरिटा के शॉपिंग वॉपिंग कराई के, पिक्चर उच्चर दिखाई के, ओकरे बाद डिनर उनर कई के आवत है। अब चली मजे से सूती आराम से, सुबेरे फिर जिम में मिलबे अपने सेनोरिटा से, फिर मुलाकात होई उनसे। सुबह के टाइम। सुबेर होइ गए। मटकी, ए मटकी, कॉफी लेके आ हमार। सुबेर हुआ तो ऐसे लागल कब अपने सेनोरिटा के लगे पहुंच जाई। हाँ, कहाँ मर गए रे मटकी, लेके आ कॉफी हमार। हाँ भैया, आज हमें हीरो बन के जाए का बाटे, हीरो। हमार सेनोरिटा कहा थी का कुर्ता पैजामा कोट वोट पहिने लो बुढ़वन खान, पैंट शर्ट पहिनो, पैंट शर्ट। तो शॉपिंग करत रहन तो वहीं हमहू ले लिहन उनके मनपसंद के पैंट शर्ट। कहिन बिहान इहे पहिन के आयो तब चलब घूमे। कॉफी पी ले, ओकरे बाद में बाथरूम साथरूम कुल्ला फराकत करी, फिर नहाई धोई और पैंट शर्ट चढ़ाई, ओकरे बाद जाई अपने सेनोरिटा से मिले। हाँ, आज कार लेके जाब, मस्त घुमाई फिराई अपने सेनोरिटा का। उन्हें भी सिखाई दिए है कार, सोचत ही तू गिफ्ट कई दी, खुश हो जाई है, खुश। हाँ, कार सोचत ही ना गिफ्ट कई दी, उनके जन्मदिन आवत बाटे, जन्मदिन पे उनके हम कार गिफ्ट करवाए, जानो और हमसे इम्प्रेस हो जाए, खुश हो जाए। मटकी हमार बहुत दिमाग चाटे बा हो, कब से कहा थी कॉफी ले आ, कॉफी ले आ, हमारी का उखाड़ पड़ गए, नहीं सुनत बाटी। जाई देखी तो का करत बाटी, जौन ओकरे सुनाई नहीं पड़त बाटे। चार पांच दाई होई गए हमार कॉफी लइका, कॉफी लइका बोलत है। जानत ही बिस्तर पे हमें कॉफी चाहत रहत है, बिना कॉफी का हमार सुबेर नहीं हुआ था। मटकी, ए मटकी, कॉफी दे हमार, कहाँ है रे? ऐसा उगदा हऊ, मटकनी कहत बाटी हमरे पतोहिया का। अरे ओकरे गोड़ो धवनो नहीं हो, धवनो दहिजरो के पूत नहीं काय। सही में अम्मा भैया बहुत खराब हईन, कितना बदतमीजी करत हईन भौजी के साथ है। उनके नाम लइके नाई, मलकिन लइके नाई, दुल्हन लइके नाम नाई बोलई हैं, मटकनी मटकनी कहत बाटिन। ए बिटिया, बस उन्हें अपने गलती का एहसास होई कि हम बहुत बड़ा गलती किए हैं, फिर इज्जत दी है दुल्हन का। काहे घबरात बाटू बेटवा, कुल बंदोबस्त किए बा छोटका ना। ए अम्मा, मटकनी कहाँ चली गई सुबेरे सुबेरे? पूरा घर में देख लिहन, कहूँ नाई बाटी। कॉफी हमें चाहत रहा, कहाँ चली गए? कहाँ चली गई है भैया भौजी? यही कहूँ होई है घरा में। घर में नाई बरे बहिनिया, कहाँ चली गए? ए, होई कहूँ भैया, काहे चिल्लात बाटे? कॉफी चाही तो जाओ खुदे बनाई के पी लिया, काहे वह दी तबे पीबो का? खुदे बनाए के पी लियब, तो वह का करी हैं? उन्हें का करके लेके आए हैं? हाँ, नदीगाड़ू नहीं का जैसे नौकरानी बनाए के लेके आए हमरे पतोहिया का, गुलामी करई है खाली। हाँ बा अम्मा, हमें कॉफी चाहत है, जानत ही कि बिना कॉफी का हमार सुबेर नाई हुआ था। कहाँ बाटी? अरे बेटा, जा पूछत बाटे, देखो अगवारे पिछवारे के जने कुछ करा धरत हुआ है। मटकी, ए मटकी। जा भैया जा, जा अब जौन नजारा देखबो ना कि देखते रह जाबो देखते। जैसे भौजी तुम्हें देख के शॉर्ट होई गई रही, हैं? अपन होश तेज छोड़ दिए रही, वैसे तुहू अब देखते ना, तुहू अपन होश तेज छोड़ दियाबो। जौन गलती तू किए हो ना, आज तुम्हें पछतावा होई। बिटिया चल, चल, हमनू चला जा पीछे पीछे। हाँ अम्मा चल। आखिर ई मोटकी चली कहाँ गा? घर के पिछोड़ो ना आई बाय। अरे देवर बबुआ आई गइन तहार भैया। शुरू करो नौटंकी भौजी, शुरू करो। ए देवर बबुआ, तुहे मालूम बा ना तुसे हम केतना प्यार करीत है। अब कब तक ऐसे चोरी चुप्पे मिला जाई बताओ? हैं? ई तो मोटकी का आवाज हुआ है। देखी सुनी तो कैसे बोलत ही। अरे हमार सेनोरिटा, तुसे कहे ही ना कि हमें देवर बबुआ, देवर बबुआ ना कहा करो। बाबू सोना कहो, बाबू सोना। अरे हमारे बापा रे बापा, ई तो हमार मेहररुआ, हमार छोटका भैवा हुआ है। एनहन दोनों मिलन का चक्कर चलत बाटे हमरे पीठ पीछे। अच्छा ठीक है, आज से तुम्हें बाबू सोना ही बोलब। ऐसे ही बोलो, देवर बबुआ बबुआ ना बोला करो। अच्छा ई बताओ कि ऐसे कब तक अपने लोग चोरी चुपे मिला जाई, हैं? ऐसे भी तहार भैया हमें भाव नाई देतिन, ना हमसे बोलतिन, ना बतुआतिन, टाइम भी नाई देतिन, तो काहे ना अपने लोग चल के शादी कइ लियावा जाए? नहीं कहा तू, छोड़ो, हटाओ भैया भैया का। वैसे भी भैया तुम्हें टाइम वाइम देतिन नहीं, तोरे लगे बैठतिन उठतिन नहीं, बोलतिन बतुआतिन नहीं, तो हम तो तुम्हें टाइम दे, तुम्हें इतना प्यार करब, इतना प्यार करब ना कि तू अपने आप का भुलाई जाबू। अच्छा, हमरे पीठ पीछे हमें धोखा दियत बाटिन हमार मेहरारू और भाई। करावत है तोह लोग का हम शादी। रुक जाओ, रुक जाओ ना, मोटकनों को मार मार के थोपड़ा ई मेर बिगाड़ दिया ना कि वो अपने आप को खुद ना पहचान पइहैं। हम्मै धोखा दिहैं, हम्मै। अरे हे सुखवा सारे, ई कुल का होत बाटे? अरे भैया। हाँ नालायक, भैया हमरे ही घर में हमरे ही मेहरारू के साथे पीठ पीछे रंगरलिया मनावत बाटियो, हैं? तू मटकनो हमरे भैया के साथे चक्कर चलावत बाटियो, हैं? ते ऐसे रहबे, ऐसे करबे हमरे साथे, हमें तो विश्वास नहीं होत बाटे। ए जी, जैसन सोचत हो ना, ऐसन कुछ भी नहीं है। चुप हो जा नालायक औरत, आई ही सफाई देवे सफाई, रंगे हाथ पकड़ लिहन तो सफाई देत बाटी। हमरे ही घर में हमरे ही पीठ पीछे रंगरलिया मनइबू। अब भैया खबरदार, खबरदार जो तो हाथ उठायो तो, दूर से बात करो जौन बात करे का बाटे। हाथ उठायो भर ना, बताई जितने हमरो आवत है, मुँह भुलाए जो तुम्हार बड़ा भाई हो। तुहें तो ससुर हम बाद में देख लिया भाई, बाद में देख लिया। तुहें और केउ नहीं मिला रहा, हैं? हमारे मेहररुआ साथे तू रंगरलिया मनइबो, चक्कर चलाइबो। उसे तो हम बाद में निपट लिया भाई। पहले ई नालायक औरत के जहाँ से लेकर आई ना, वहीं पटक के आई थे। ई हमरे लायक नहीं, ना हमरे घर का लायक बाटी। मटकनी भैंसे चल, चल हमरे जिंदगी से निकल जा, हमरे घर से भी निकल जा। आइंदा ना हमरे जिंदगी में, ना हमरे घर में आवे का और झांके के कोशिश किहे। निकल, निकल हमरे घर से, चल। अरे हे बनवारी बेटवा, ई का भई गए? कैसन दुलहिन के ते खींचत खाचत लइके जात बाटे, हैं? हाँ, तू चुप्पे रहो। तोहरे आँखी के सामने इतना बड़ा कांड होत बाटे, तुम्हें कुछ मालूम नहीं है? कौन कांड भैया? हमें नहीं मालूम कुछ। ए, ई मोटकी और छोटके भैया में चक्कर चलत बाटे, चक्कर। ई मोटकी हमें धोखा देत बाटी, धोखा। एका हम राखब थोड़ी ना, ई हमरे लायक नाई बाटी, हमरे लायक। हाँ, ई बहुत बदतमीज बाटी, बदतमीज। आज हमरे भाई के पटाई लीस, कल के केहू और के पटाई लेई, हमार घर बिलवाए आए बाटी, घर। हमार जिंदगी नाश बनाई दी तो। इनके भाई के लगे ले जाई पटक के आवत हई। ए जी, रुक जा, ऐसे ना करा, ऐसे ना करा। शुक्र मनाओ कि तुहाँ हमार का हथौड़ा तूरत नाई है, नहीं तो दूसर कोनो मर्द होत ना, तो हथौड़ा में पहले मार के तूर दियत, तब ले जाके पठवत तुहाँ। या कहते रुक जाओ, रुक जाओ, छोड़ दे भौजी खतवा। अरे तू घबराओ ना, तुहूँ हम बतावत है, पहले इनका निपटारा कइ दी हम। ए सुखा बेटवा, ई तो बनवरिया लइके जात बा दुलहिनिया करे नहीं रे। ले जाए दे अम्मा, ले जाए दे, उहे तो चाहित है कि लइके जाए, वहीं सामने के सामना हुए, सच्चाई सबके सामने आवे, भैया का और उनके भौजी के भौजाई का। ऐसन भैया के छन छनी लाग गए, हमरे साथे भौजी के देख लिहिन तब अब भौजी के ऊपर का बीता बाटे, उन्हें एहसास हम दिलाइब, दिलाइब अम्मा, ते घबरा ना, पहुँचे दे भौजी के लइका वहाँ पे, हमरहुन पहुँची था। हाँ बेटवा, चल, चल जल्दी से चल, नहीं तो कहूँ मारे वारा ना वहाँ पहुँचता उरो। हाँ अम्मा चल। केहू है घरा में? अरे जीजा, उहो सुबेरे सुबेरे। अरे दीदी, ई दीदी कौन हाल भय बाटे जीजा? का भय मेरे दीदी का है? अरे बहिन का करतूत ऐसन रहा तो पहिले काहे नहीं बतायो? हैं? हमरे साथे शादी कइ दियो, अपने बहिन के नहीं संभाल पावत रहो। अरे जीजा, ई कुल का बोलत बाटे हमरे बहिन का है? अरे, ई सुबेरे सुबेरे कैसन नंद का लइका पहुँच गइन? का बे दादा? जान का अनजान बनत बाटे, अपने बहिन का करतूत नहीं जानते हो का? हाँ? हमरे ही घर में, हमरे ही पीठ पीछे हमरे भाई के साथे चक्कर चलावत ही, रंगरलिया मनावत ही तहार बहिन। हाँ, ऐसा नहीं हो सकत है, ऐसा नहीं हो सकत है जीजा, हमार बहिन ई कुल मेर का नहीं बाटी। रंगे हाथे पकड़े न तोहरे बहिन का रंगे हाथे, ऐसे कैसे नहीं मान सकते हो कि तहार बहिन ना ऐसन हो सकत ही? हई तहार बहिन हई, हाँ, नालायक ही नालायक तहार बहिन जो हमरे पल्ले बांध दियो है। अपन पीछा छुड़ावे के लिए कहूँ भाग बिगड़ ना जाए, या नाते हमरे गले बांध दियो है। हाँ, हमें नहीं चाहिए ऐसन मेहरारू जो नालायक हो हमरे घर में हमरे भाई के साथे चक्कर चलावे। रखो अपन बहिन, हम छोड़ के जाई था। छी छी नंदरानी, तुहे अपने देवर के साथे चक्कर चलावत तनिका भर शरम नाई है? तनी भर सोचू भी नाई कि घर ही का करत है, हैं? तहार भाई इतना अच्छे से तहार शादी ब्याह किहिन, इतने बढ़िया घरे, हैं? इतना बढ़िया तहार हस्बैंड है, इतना पैसा कौड़ी कमात है, और तू उन्हें धोखा दियत बाटी। छी छी छी, तुहे तो अपन नंदरानी कहत हमें शरम लागत बाटे। ए भौजी, भौजी का भौजी, तू तो कुछ बोला ना तो वही तोहार भलाई बाटे, बताई दीत है। आए बड़ी आई हमरे भौजाई के बोले वाली। पहले अपने गिरेवान में झाँक लियो, तब दूसरे का आयु बोले। पहले अपना देख लो कौन मेर का हम हई। ए, अपने औकात में रह के बात करो, नहीं तो हम भुला जाब कि हमरे नंद का तू देवर है, ठीक है? का बोलत बाटे तू हमरे बारे में? का जानत है जौन तू हमार गिरेवान झाँकत हो, झकावत है? ई कुल का होत बाटे, हमरे कुछ समझ में नाहीं आवत बाटे। बहिनिया, ई कुल का होत है? ई कुल का बोलत बाटिन जीजा? ए भैया, हम बताई थे ई कुल का होत बाटे और काहे होत बाटे। जौन भैया हमार कुल बोलत बाटिन ना, ऐसन कुछ भी नाहीं बाटे, कुछ भी। ई तो बस भैया का सबक सिखावे के लिए हमरे सब नौटंकी किहेन ना, नौटंकी। और काहे किहेन ना, उहो दिखाई थे, रुको आप सबका सबूत के साथ में। देख लो भैया अपने मेहरारू का, कैसन हमरे भाई के साथ रंगरलिया मनावत बाटी। अपने गिरेवान में आपन नाहीं झाँकत बाटी, दूसरे का ना देखावत ही। अरे हमरी पप्पा रे पप्पा, ई तो हमरे सबे जब मिलत रहन गन्नों के पीछवा, ओकर वीडियो हुए। ई कब पहुँच के वीडियो बनाई लिहिस? जीजा, ई कुल का होत बा? का होत बाटे? हमरे नाहीं समझ में आवत है। देखो जीजा, देखो, अब तोहरो कुल समझ में आ जाई। अरे बाप रे बाप, ई तो हमार और हमरे सेनोरिटा का वीडियो हुआ है। अब भैया तू ही हो ना? अरे भैया, ई कुल का हुआ है? तू करत रहो उहे कुल हुआ भैया। और जौन हमरे भौजी के साथे देखे हो ना, ऐसन कुछ भी नाहीं बाटे। उ तो तुहें सबक सिखावे के लिए, तुहें तोरे गलती का एहसास दिलावे के लिए हमरे सब ई कुल किहन है। हमरे साथे भौजी के देख के तुहें तकलीफ भय है ना, हैं, दुख भय है ना, हैं, चिल्लात रहो ना कि हमरे पीठ पीछे हमरे घर में हमें धोखा दियत बाटियो, तब तू का करत बाटियो, हैं, अपना का करत रहो भौजी के साथे? तू तो भौजी के धोखा ही दियत बाटियो ना। भौजी तो हमरे साथे नौटंकी किहे, तू तो असलियत में हकीकत में करत बाटियो। अब तू सोचो भौजी के ऊपर का बीतत होई, कैसे वो जियत हैं, जियत, हाँ, जब उन्हें दिन तुहें देखी है अपने भौजी के साथ है, उनके ऊपर का बीतत होई, का कीन है। तू तो देखो तुरंत झापड़ मार के लिया के लेके आएगो कि नैहरे में पटक दीत है। अब भौजी कहाँ ले जाए तुहें पटके, कैसे मारे तुहें, हैं? शादी होए के बाद तू दूसरे के साथे रंगरलिया मनइबो, अपने मेहरारू के बारे में एक बार भी नहीं सोचो कि अगर हमरे मेहरारू के पता चल जाई तो का बीती। अरे चाहे नीक चाहे बेकार, तोहार मेहरारू है तो मेहरारू, और कोनो खराब नाहीं ही। इतनी अच्छी, इतनी सुंदर, इतनी संस्कारी मेहरारू तुहें मिलीन भैया, तू कदर नहीं करत बाटे। जौन भौजी का भौजी है ना, तुसे प्यार वार नहीं, तोहरे पैसा से प्यार करत ही, पैसा से। हाँ, उनका पर्सनालिटी देख के ही पता चलत है कि वो तुसे प्यार नहीं, तोहरे पैसा से प्यार करत ही। जौन भौजाई है तू, हाँ, जौन अपने नंद का घर बसा बसाया बिगाड़त बाटू, अपन शौक पूरा करे खातिर, हाँ, इतना तोहरे शौक चढ़ा बाटे कुल चीज के कि तू अपने शौक के आगे अपन घर द्वार, अपन परिवार, लड़का बच्चा, नंदी नंदा सबके भुलाई गए हो। रिश्ते के कोनो अहमियत ही नहीं बाटे, सब कुछ भुलाई गए हो, धोए के पी गए हो बेशरम ओशरम खान। अरे जा दुलहिन, इतना ना अपने सुंदरता पे इतना गुमान करो, हैं, कि अपन भुलाई जाओ रिश्ता, रिश्ता भुलाई गयो। तोहर नंदुआई हो, नंदुआई तोहरे नंद का आदमी हो, अपने नंद का घर बिगाड़त बाटियो। अरे भुलाई गयो का, दू ठो तोहरे औलाद है, अपने औलाद में खुश रहो, अपने परिवार में खुश रहो, बसा बसाया घर काहे बिगाड़त हो अपन शौक पूरा करे खातिर दुलहिन? तनी शर्म करो, इज्जत का तनी अहमियत समझो, हैं, कि ऐसे इज्जत पानी धोए धाई के पी गए बाटी, बताओ ई। नालायक बदतमीज, एकदम से इज्जत पानी हमार ले बितबू, हैं? ई का करत रहे रे ते? तोहर कौन हम शौक नाई पूरा किए है, हैं? भले थोड़े कमाई थे, लेकिन जौन ते कहा थे, तौन तोका लाई के दीत है ना। तोहरे अपना शौक बाढ़ी के बाटे कि ते हमरे बहिन का घर उजाड़े चली है? बहिन के बसा बसाया घर उजड़बे, हैं? रिश्ते का अहमियत ते नाई समझते, तनिको भर शर्म लागत है तोरे, हैं? बोल, तोरे शर्म लागत है? तनी ते खूबसूरती का अपने घमंड उतारत है। और खूबसूरती ना हम तोहार उतारी थे, घबराओ ना। तुहूँ के तोहरे बाप महतारी के लगे पटक के आई थे, हमें नाई चाहिए ऐसन मेहरारू। हे जीजा, तुहें हमार बहिन अगर नाई पसंद रही, तो जे देखउआ में ही कह दिया होते कि हमें तोहार बहिन नाई पसंद बाटे, हैं? ऐसे हमरे बहिन के जिंदगी बर्बाद करे के तुहें हक नाई बाटे। ए भैया, हमें माफ कर दो, हमें माफ कर दो, हम बहक गए हैं तोहरे मेहरारू के खूबसूरती पे, बहक गए हैं कि हमार मेहरारू बहुत अच्छी बा, हम कदर नाई किए, हमें माफ कर दियो। आज हमें एहसास होत बाटे कि हम अपने मेहरारू के साथे बहुत गलत किहन, बहुत गलत किहन। हमार मेहरारू कुछ भी नाई किए रही और हम देख लिहन तो हमार खुनवा खौल गए। और हम तो सही हकीकत में करत रहन तो हमार मेहरारू कैसे बर्दाश्त की। आज हमें एहसास होत बाटे, भैया हमें माफ कर दियो, तोहर मेहरारू के चक्कर में हम पड़ गए, हमें माफ कर दियो। हम रिश्ता भुलाई गए कि हमारे सबके रिश्ता का बाटे, रिश्ते के अहमियत हम भुलाई गए हैं, लेकिन आइंदा ऐसन गलती नाई करबे, तोहरे बहिन के खूब खुश रखब। कैसे भरोसा कैली जीजा, कैसे भरोसा कैली कि तू हमरे बहिन के खुश रखबो? महीना दो महीना अभी शादी नाई भय, इतना तकलीफ हमरे बहिन के दियो तू। कही कि नौकरानी ओकरानी कैसन घर में राख लिहिस, कैसन घूमत टहरत ही, हैं? हम तो कही कि चलो जाए दो, ओकर शौक बा, घूमत टहरत बा, नाई टोकब टाकब। ई नाई मालूम रहा कि तोहरे लोग के इतना बड़ा साजिश चलत बाटे। माफी मांगे के जीजा, तो हमरे बहिन से मांगो, वका यकीन दिलाओ कि तू आइंदा ऐसन गलती नाई करबो। मलकिन हाथ जोड़ी थे, तोहरे गोड़े कहो तो गिर जाई, माफी मांगी थे, हमें माफ कर दो। बहुत बड़ा गलत काम किया ना, बहुत बड़ा गलत काम किया ना, हमें माफ कर दे मलकिनिया, हमें माफ कर दे। बनवारी बेटवा, तुहे अपन बेटवा कहत हमें शर्म लागत बाटे। तू इतना दुकर काम करबा, हमें नाई मालूम रहा। हमें मालूम होत कि तू इतना नीचेपन काम करबा, तो हम केहू के बहिन बिटिया के जिंदगी बर्बाद ना करतन। नसीबदार है बनवारी बेटवा, कितनी अच्छी, इतनी संस्कारी, इतनी समझदार तुहे मेहरारू मिली, जौन तू कदर ना किहौ। एकदम सही कहत बाटी भैया, अगर दिया बाती लइके ढूंढते ना, तबो ऐसन भौजाई ना मिलत। जौन तू कुछ भी किहो ना भौजी के साथे भैया, बहुत गलत किहो, माफी लायक नाई है। ई कहते बहिनिया, माफी लायक नाई है, लेकिन एक बार हमें मौका दे के देखो मलकिन, हम अपने आप के सुधार देबे, आइंदा ऐसन कभो गलती नाई करबे। एक बार मौका दे दियो दुलहिन, मलकिन हमें माफ कइके एक बार मौका दे दियो। भौजी हो, सोच विचार के ही माफ किहू, एन्हे ऐसे माफ न किहू। हे जी, हमरे साथे बहुत गलत किया हो, हम कबो भुला ना पाइब। एको दुइयो साल शादी के नाई भए, ये महीने के दिन में आपन औकात देखाई दियो। हम कैसे यकीन कैली कि तू सुधर जाबो? कैसे यकीन कैली बताओ? आज हमरे भौजाई के साथे, बिहान केहू और के साथे, हम कैसे यकीन कैली, कैसे भरोसा कैली कि तू अब नाई गलत करबो? तुम्हें भरोसा दिलावे के लिए हम कुछ भी करे के लिए तैयार ही मलकिन। तू जौन कहबू तौन हम करब। गंगा में खड़ा होइके कहबू किरिया खाए के, किरिया खाई लेबे। अपने आप के कहो तो हम खतम कइ देई, तब तोहरे भरोसा होई, विश्वास होई। ऐसन कुछ भी ना बोला जी, हमें थोड़ा मौका दियो, टाइम दियो अपने आप का संभारे के लिए और सब कुछ भुलाए के लिए, तब हम सोच विचार के बताइब। अबहिन हम नाई कुछ बोलब। ठीक बा भौजी, तू सोच विचार के भैया का माफ किहू, हम कोनो दबाव नाई बाटे कि इही लागे तू माफ करो, सोच विचार के फैसला लिहू। हाँ दुलहिन, कोनो दबाव नाई बाटे, तोहरे जिंदगी का सवाल बाटे। हाँ, ये ऐसन औलाद ही हमार बाटे कि माफी लायक हइये नाई बाटे। सोच विचार के तू आपन किहू जौन तुहे करे के रही, हमरे लोग तोहरे साथ में हई। बहिनी, ऐसा आदमी का ना ऊपर भरोसा करे लायक नाई बाटे, तो सोच विचार के फैसला लिहे। ए देवर बबुआ, सासू अम्मा, हम अबहिन ससुरारी में भी नाई जाबे, हम यहीं रहब अपने भैया लगे। हमार दिमाग जब ठरुक होइ जाए, हमें कुछ समझ में आई जाए, हमें कुछ सूझी, तब हम आइब और फैसला लेबे कि इन्हें माफ करे लायक है कि नाई है। अबहिन हम कुछ भी नाई बोलब, काहे कि हमें कुछ समझ में नाई आवत है। ठीक है, ठीक है दुलहिन, तू यहीं रहो, अपने भैया लगे रहो, जब तहार मन करी तब तक रहो। और तू सोच विचार के फैसला लियो, हमरे सब कोनो दबाव नाई डालित है, तोरे साथ में है दुलहिन। हाँ भौजी, सोच विचार के आपन माफ कियो, हमरे सभी नाई कहित है कि माफ कइ दियो, माफ कइ दियो। हाँ, तोहरे जिंदगी का सवाल बाटे, माफ कइ दियो ना करियो, तोहरे ऊपर है। चल हरामजादी, चल तोरे भैया के लगे छोड़ के आई। जा वहीं जितना रंगरलिया मनावे के रही, जितने लवंडन के साथे घूमे के रही, आपन शौक पूरा करे के रही ना, जा वहीं पूरा किहे। अब तोरे यहाँ जगह नाई बाटे ई घर में, चल। ऐसे ना करो जी, हमें माफ कर दिया, हमें माफ कर दिया। बहुत तोर गलती इग्नोर किहन, लेकिन ई गलती ना इग्नोर करबे। तोका माफ करब हम? ना माफ करब। निकल, निकल तू हमरे घर से, निकल। उठा ले सोटा ना, मारे लागब 12 मंडा और गोड़ हाथ कुल तूर फाड़ देबे। नहीं तो निकल जा हमरे खेत से, मनवा से, निकल, निकल, निकल हमरे घर से। बहिन के जिंदगी एकदम नाश कइ दीसी मेहरारू।